खाए बदे त कहिहैं, हे बुढ़ऊ, हे पापा, हे मुर्गा लेहे आवा, हे खरबूजा लेहे आवा, ककरी खरबिंजी लेहे आवा, बेहन डारै के बाटै है, दुआर बटोरै के बा। कैसन बरबरात हऊ है? आ ना अब। बहुत पिरात रहा। हाँ भाई, तो नाहीं कलाकार तू है। काव करी? काव करी, काव करी? आहला बटोरा तब खाऊ हले हो। नाहीं बटोरत रच के, हमसे नुहुरात। अरे हे, ऐसे बटोर तू कहाँ है ना? अरे अम्मा, बहुत नीक झाड़ू लगावत हो। अरे अम्मा के जिन अढ़वा करला, तू हाँ कर, थी में बैठा जिन। बटोरना। ए भाई, है बहकावा जिन हो, फुसलावा जिन, बुढ़ाई देब केतना खटब। खाए भाई। तोहार अब गोड़ मीज देबै हर ऐसे ऐसे। चलिए अब हम बटोरी। हाँ, बटोरना। और 3 किलो मुर्गा मंगाओ, के खाए? हम खाब? केतना गोस लग बैठ जाबू। लेग पीस हम लेब। लेग पीस लेही, लेग पीस। कैसे पीस होत रे? लेग पीस तो हम पकड़ के ऐसे खाबे ओका हड्डी। हम तो ना जाने कैसे लेग पीस होत है। तू ना जान, तू ना। नहीं। तोका देबे ना करी। तू हमसे पूछू है कैसे बटोर जात है, और हम पूछा था कैसे लेग पीस होत, तू नहीं बता सकत। तब बाबू आन कहाँ गए हर बाबू? बेहन डारे कहाँ है ना? बेहन डलाता? हाँ, साल भर का गुबुर गुबुर खाबू, मैं उतना डलाबू बस धरबू। ऐसा ना खा लीला चले जाबू। अच्छा, हवाई भर खाए थो। हम रोटी खाई थे, हम तो भात ना खाई। जा बेहन छीटे के बाटे, ना छीटबू? ना, हम ना छीटे। ना छीटे, चला घर काम करा, हम जाब हनी बुढ़ऊ संगे छिटवाओ, करब हनी। हाँ। अब आज थोड़ा परे बेहन। हाँ। भियान डलाए हनी। आज पानी की है ठंडाई अच्छा बदे। कहत है अम्मा, उनकर बुढ़िया सुने है, उनका कोलई के। हाँ। बुढ़िया बहुत के के गरियावत रही, बहुत खराब खराब गरियावत रही। गरियावत होए बहिनी, बेहन परी बाटा या भानी जेकर नुकसान के छेड़ ओलियाए जइहें, भैंस ओलियाए जइहें, बोकरी बोकरा कुकुर बिलार, त गरियाए न मनई। इही बदे गरियावत ओही बदे गरियावत रही होए। पगला उतना हो ना समझ पाओ तो हम स्कूल पूछत और परा परा पागल है, तू पागल है। अरे कुल साँड़ छूटा, हम कुल खात है। साँड़ हजार नुकसान करिहे। जहाँ खूंटक बान्हा नुकसान करिहे तो ओकर बदे गारी गुरा होए। इही बदे? हाँ, कभो देख लू झोटी झोटा होइ जाए। अरे मोर माई, इतना खराब खराब भैंसी गोरू गरियावत रही। पटकी पटका होइ जाए, देख तोहे देखाऊ भने दू चार दिन। हम जब मेड़वे उदार देब, ओपे बैठ के गरियही का? अरे तो ऊपर बैठ के ना गरियही, खड़े खड़े ना गरिया लेही का? डड़वा उधार देबू, डड़वा उधार देबू हने। हाँ? वही गढ़ खन देबू। घरे काम करे में मरी जात हऊ, और फरसा लग डाँड़ उधारे बदे तोहर जांगर होई के बाबा। अरे अम्मा करिही पिरात, अरे अम्मा करिही पिरात। मत बनाए हऊ है। का करी? लचकी चली जात हऊ, ऐसे करिहा पकड़े हनी, लचकी चलत बटोरा लथी में। हम ना बटोरा। देखा तो हमसे नुहुरात ना, देख ले। अरे अम्मा हो, पिरात बहुत। बटोर, बटोर इसे, बटोर। अरे मोरी माई रे, तोड़ ना वो हमा करिहैया। तोड़ नहीं है। जब तोहे तेल लगाओ तब कब बटोर नहीं होइत है। अतना सब सास होइन देखी तो अपने पतोहू का आराम करवावत है। अब हमसे ये सब सास है, सुने हमार बतिया, सब सुनावा। सबके सास होइन है, कहा था सब सास करा थी ने, सब पतोह बनी मीजा थी, संझा कोसियन तेल ले ले ही मीजिए दबाइए, बूढ़ा सोइ जात ही। ना घंटा दम, आई होई लागत ही। नाही, बिना किहे जाओ पूछू हनी। के बहिनी दीदी हनी, तू अपने ससुइया के मीजा तू कतना कमवा करत ही? तू अपने बुढ़ी मीजे रहू। अब मीजे ना रहता, बिना मीजे खटावत रहे का? तू केतना मीजे दबावत हू है? तू रोज दुआर बटोरा करा, हम रोज मीजा। रोज मिजबू? हाँ। तो हमें बहकावा, बहकावा जी, हम बहकावा, बहुत बहके हनी। तब अम्मा बाबू का का लियाए हैं? देखा, आदी लियाए हैं, गरम मसाला लियाए हैं, हरी मरचा लियाए हैं, और का का लजेस मसाला कह जात है, लजेस, लदेस, लदेस। लदेस मसाला आइ है। लदेस। हम तो मुर्गा छाप कही थे। मुर्गा साफ? हाँ। मुर्गा साफ है। अच्छा, मुर्गा साफ। हमरे मंगाई आवा दुल्हनिया का तोहरे बता का आए? पुराना जमाना। और उ आई बाटा हने, खरबुज्जा, खरबिंजी आई बा। कुल झोला भर के लेके आएन हैं। तब हड्डी खींच के तब उहे खा देने, शरीर में ठंडा हाँ, और उनका कपड़ा सपड़ा धोए के रहत, धोए दिया का आज के बुढ़ऊ के अपने। केथा दीदा? मिलाए रहबू त खियई हैं। पतोहू बूढ़ा के मिलाए है या दुआर बटोरता ही नहीं है। पतोहू जाए तेल लगावे, पतोहू जाए तेल लगावे। समझा तू, बुढ़वा फुसलाए रहे, मिलाए रहबू ने, कुल चीज ले खियई हैं, हमें ना खियाए रहे। हैं? ये तो है खियई हैं। हैं? तब का, सजी बजी रहत ना, ससुरे खियावत पतोहू के। अच्छा? हाँ, तो हम सिखाई देता ही है। अरे बापा रे। हाँ। जा, बटोरा दुआर। जा, जा, काम कइ ना आवा, हम बटोर लेता ही, हाँ? तो मुर्गो बनाई डाला। हाँ, बनाई ना आवा हनी। अब कब चूरे है नहीं, बहुत मुर्गा बोल दे यार। 6 बज गई बा। तब बने बुनाई ना आवा, हम कइ लेते, जा। हाँ। जा। बटोर ले बहिनी, अब गाय बान्हा, हमहू जात है रच के गाँव घूमे है नी, गाँव देश में बहिनी दीदी से, उ गाय बहु हमहू जात है खाई के। जाते।